भगवान मेरी नैया उस पार लगा देना, अब तक तो निभाया है, आगे भी निभा देना। भगवान मेरी नैया उस पार लगा देना, अब तक तो निभाया है, आगे भी निभा देना। भगवान मेरी नैया। अरे एक्कौ मिला देखाए नाहीं परत हिन, कहाँ चली गइन, हैं? अरे ए मटकी, मटकी, ललकी दखिनहिया, कउनो ना देखात ही दद्दा, कउनो ना देखात ही। अरे जा बहिनी, यह मेहररुअन का, हमरे पतोहियन का आदत एतनी ही बेकार बा, एतनी ही बेकार बा कि हम का बताई आप सबसे। न जानी टहल बूत कुल वरुआइन कि नाहीं वरुआइन, हैं? नाहीं तो भिनौखा भिनौखा चल देती ही घर दुआरिया दिए, वनके दुआरी, वनके दुआरी छुछुआते रहत ही। ये हमरे तीन पतुआ, तीन के तीनों बर्बाद ही, तीनों बर्बाद ही। अबहीं हम बाटन तो बर्रावा करित है, डांटा बोला करित है कुल्हिन का। और जहिया आँख मून लेब, ना रहब, तहिया तो कुल्हिन और अपने अपने मन का होइ जइहें, हैं? नहीं तो। अरे ललकी दखिनहिया, मोटकी, अरे कलुआ सलोनिया कउनो नाई है, अरे कउनो नाई है, आओ। वाह देखो वाह, भैंसी नादे पे अभी खड़ी बाटी, पगुरात बाटी, ना कोयर है ना पानी। अब नाई कहती कि ला उन्हन का हटाए दी और खूंटा पकड़ दी, बेचारिन बैठे आराम से। घूम ले सब जनी, घूम लियो, बहुत नीक का घूम टहरी लियो, अबही तो बुढ़िया जिंदा बाय। हाँ, घूम टहरी लियो, तू सभे का याद करबो। जे अब बुढ़िया टाँय टाँय फिरत होइ जाई, तो या हाथ गोड़ बन्ह जाई, यही दुआरी पे बन्ह जाई। हे दादी अम्मा, हे दादी अम्मा। क्या हुआ हो? क्या हुआ, हमें गोहरावत बा? हे दादी अम्मा, तू हमें नाई चीन्हियो? चीन्हन, चीन्हन भैया, अब नेरवा आयो तब चीन्हन, उतने दूरिया से नाई चीन्ह पायन नहा। हे दादी अम्मा, हे दादी अम्मा, हमें ना, हमें थोड़े का काम बाटे तुमसे। हमसे? हमसे और तोहार काम? हमसे तोहार काम कौन लाग गवा कलुआ? हे दादी अम्मा, हे दादी अम्मा, हम तुमसे कुछ कहबे रहन, हमार बतिया मनबो? अरे तू हमार नाना हो कि हमार पुरखे हो, हैं, कि हम तोहार बतिया मानब? हे दादी अम्मा, हमें थोड़े देर अपन पुरखे समझ लियो, कि पुरखे स्वर्ग से उतर के आइ गए हैं धरती पर, दादी अम्मा हो। दहिजरे के पुतहु, मस्का लगावत हो दादी के, दादी के मस्का लगावत हो, कौन काम बा? हमें लागत बा कि तोहार कौनो गर्ज अटका बा, तब तू दादी के महान हो, नाहीं दादी का पूछते नाहीं हो। अरे नाहीं, नाहीं दादी अम्मा हो, ई गलत कहत हो, हम तो पूछते हैं ये हन, हाँ, नाहीं तो। अरे तो जौन कहे के हुए तौन कहो, हम तोहार दादी अम्मा होई, तोहरे दादा के अम्मा होई, जानेउ? तब तो दादी अम्मा हम आए हैं तोहरे लगा, हम जानन कि हमरे दादी अम्मा हमार बतिया समझी हैं। कहे के हुए जौन कहू, ना हम जाइत बा, जाइत बा, भैंसिन खड़ी पगुराती बाटी, कोयर भुस्सा ना आवे हौदी मा। हे दादी अम्मा, रिसी ही ना पड़ियो ना, हमें ना, हे दादी अम्मा, हमें 10,000 रुपया दे दे तू, 10,000 रुपया तो बहुत ही नीक रहा दादी अम्मा हो। अहि रे मोरी मैया, अरे हे कलुआ, तोका 10,000 रुपया कवन काम लाग रे, कवन जरूरत लाग दादा, कवन तोरे मेहरारू लड़के आगे पीछे तोका नोचत बाटे कि बप्पा कच्छा लई दियो, बप्पा बनियान लई दियो, बप्पा जूता लई दियो, हैं? कवन हिया लड़के तोहरे लड़कहना लाग बाटे दादा, तोहे 10,000 रुपया का करे चाहिए रे कलुआ? ए दादी अम्मा, हमें काना फूजन, हम कैसे बताई? हम बाद में बताई, हमें 10,000 रुपया दे दे दादी अम्मा हो। अरे कलुआ, उ 10,000 रुपया मांगत हौ तू, 10,000 रुपया, कौनो 10 रुपया नाई मांगत हौ कि अब थैली में हाथ डारी और निकाल के दे दी 10 रुपया तुम्हें। पहले तू कमवा बताओ, कौने कामे ताई मांगत हौ 10,000 रुपया? दादी अम्मा, बहुत बड़ा काम है, बहुत जरूरी काम है। का रे कलुआ, कौनो ऐसन वैसन तो काम नाई करबे ही, 10,000 रुपया लइके कौनो गलत काम तो नाई करते ही कलुआ? अब का करी भैया, अब का बताई दादी अम्मा से अपने, हैं? ये तो मतलब सुतारे पैसा देहे नाई, बिना कुलिया पूछ जांच लिहे। लागत है कौनो बहाना, कौनो बहाना मरही परी, कौनो बहाना बनाए तब हम दादी से पैसा लै पाइब। कलुआ, कौने सोच विचार मा पड़ गए रे, कौने सोच विचार मा? अरे दादी अम्मा, हम नीक काम के लिए मांगित बाटे, नीक काम खातिर। हमरा एक जना दोस्त बाटे, उनके अम्मा बहुत बीमार ही, बहुत बीमार ही, तो उन्हें 50,000 रुपया का जरूरत बा, उनका किडनी में ऑपरेशन हुए है। तो अम्मा हो, 40,000 रुपया वो जुहाए है, और 10,000 रुपया बिना उनके अम्मा का जान चला जाई, तो ठीक बात नाई है ना। तो दादी अम्मा हो, 10,000 रुपया दे देतू, तो हम जाई दे लेत। अहि रे मोरी मैया, एतना तोहरे साथी के महतारी बीमार ही? हाँ दादी अम्मा, अब अस्पताल के जानते हो कि जौन फीस रहत है तौन जमा करे के पड़त है, तब दवाई ऑपरेशन होत है तो 50,000 लागत है दादी अम्मा, और 40,000 उ धरे है बेचारा, और 10,000 घटत बा, ले जाए दे दी तो डॉक्टर का दे दिए तो ऑपरेशन हो जाए, उनके अम्मा बच जाए। दादी अम्मा, वही नाता हम मांगत रहन। अरे हमार बच्चा, ये हमार तू कलुआ, तू हमार कलुआ नाई हो, बहुत हमार तू सुन्नू मुन्नू नतिया हो दादा। ये हमार कल्लू बच्चा, ये हमार नतिया, तोहार का जानी के नौवा कल्लू धई दिहिस, तू हमार तो बहुत सुन्नू मुन्नू नतिया हो। एतना समझ बा तोहरे, हाँ, बहुत बढ़िया सोच है भैया तोहार, हाँ, दीन दुखियन के मदद करे के चाही। अब्बा हम देखित बा, अब्बा हम देखित बा, हमरे संदुखिया में होई 10,000 रुपया, अब्बा हम लाके तुहें दीत बा, और लई जाओ, लई जाओ का बेचारे का दई दियो, और डॉक्टर का दई दिए, और दर दवाई होइ जाए तोहरे दोस्त के महतारी का, ठीक बा भैया? हाँ दादी अम्मा, हाँ, हाली से ले आओ, हम ले जाए दे दी पैसा, जाने दवाइया हुआ, दादी अम्मा हाली से ले आओ। ठीक बा भैया, जाइत बा, हम लेके आइत बा। लियो भैया, लियो, लियो, हम लायन 10,000 रुपया, हिमा नोटियो बा, और हिमा रिजकरियो बा, चिल्हर छुट्टा। हे दादी अम्मा, हम तोहार एहसान जिंदगी भर ना भुलाबे, जिंदगी भर ना भुलाबे दादी अम्मा। हमरे दोस्त के अम्मा जैसे ठिकाए जइहैं, तब वो कौनो जुगाड़ कई का, मेहनत मजूरी कई का, पैसा जुहाए का, तब तुहें पैसा वापस कर देहैं दादी अम्मा हो। ए भैया, लई जाओ एतना पैसवा, और केहू का जान बच जाए, और हमें लौटरिहैं पैसवा, और चाहे ना लौटरिहैं, हमें सकून है, सकून, हमें सकून मिली, उ ठिकाए जाई तो। ला दादी अम्मा, लई जाई। जानू, या देखो हम तोहरे खातिर का लायन है। हमरी तरफ से तोहरे लिए गिफ्ट है, गिफ्ट। अरे कल्लू जी, क्या लाए मेरे लिए? जरा देखूं तो। अरे कल्लू जी, तुम ये मेरे लिए क्या लाए? स्मार्टफोन है, स्मार्टफोन। ये तो काफी महंगा होगा। अरे नाही जानू, बहुत महंगा नाही है। हमरे लिए सबसे बड़ी तहार हंसी है, खुशी है, और यह मोबाइल का कीमत कुछ भी नहीं है। तू खुश रहा, मुस्कात रहा, यह हमें बहुत नीक लागत है। आप ये बताइए कल्लू जी कि आप कमाते धमाते हैं नहीं और इतना महंगा मोबाइल कहाँ से खरीद के लाए मेरे लिए? अरे जानू, हम 10-20 रुपया रोज अपने अम्मा बाबूजी से लई लेत रहन। अब खुशी खुशी दई देत रहे, उहे कुल बटोरे रहन। अब वही से हम तोहे खातिर गिफ्टिया ले आन है। आप बहुत नटी बा हैं, बहुत नटी बा हैं, बहुत ही स्मार्ट हैं। कल्लू जी, आप मुझे बहुत प्यार करते हैं, मैं समझ गई। मैं डर रही थी कि कहीं आप मुझे छोड़ तो नहीं देंगे, लेकिन अब विश्वास हो गया, यकीन हो गया कि आप मुझसे बहुत प्यार करते हैं। अरे हो देखो दादा, ई तो दहिजरी के पूत हमसे 10,000 रुपया ठगी लाए रे मोरी मैया। हम जानेन कि ये दहिजरू लई जात है पैसवा, कौनो नियक कामे लगइहैं, नियक कामे। बाकी हे देखो दादा। हम तुहां बहुत चाहित है जानू, हम तहार साथ ना छोड़ब। छोड़ेंगे ना हम तेरा साथ, ओ साथी मरते दम तक। छोड़ेंगे ना हम तेरा साथ, ओ साथी मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। हम्मे लागत बा, ई दहिजरा के पुतवा हमसे रुपयवा लेके आ है, इही बिटिहनिया का दिहिस ई रुपयवा। जाई, जाई हम तिनची मोटकी का दखिनहिया के बलाए लाई, देख लिए नजारा। देख मोटकी, देख, देख दखिनहिया, देख, देख हमसे रुपया लेके आए हैं। अब ये का जानी का किहिन कि कुछ सामान ला है, का दिए है। हे अम्मा, वो कुछ हथवा में लिहे बा, हथवा में कुछ लिहे बा, हम्मे लागत बा कुछ डब्बा में बा कि तो फोन हे बा, अम्मा हो, अरे वो स्मार्टफोन लिहे बा, स्मार्टफोन डिब्बा में। आहे रे मोरी मैया, 10,000 रुपया हमसे ठग लाई दहिजरी के पूत, अब एका खत्ती स्मार्टफोन लाए है। हे अम्मा, हे बड़की जीजी, अब पानी नकुना से ऊपर होइ गया है, पानी अब नकुना से ऊपर होइ गया है, अब बर्दाश्त ना होई। अब हम इन्हें कल्लू का पुलिस के हवाले कर दिया, 100 नंबर वाला है और पुलिस के हवाले कर दिया। अरे नाही देख नाही, हमार नाती हो पुलिस उलिस के चक्कर में ना पड़ी। रहे दे, रहे दे, हम ओका समझाए लेब। छोड़ेंगे ना हम छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। हाँ, नाहीं तो ई देर तक रहा जाई तो केहू देख ओख ली तो हंगामा खड़ा कर दी। ठीक है कल्लू जी, ठीक है, कल फिर मिले।